पूसा बैठा। ओ चिकमुंदर। आई, ये कौन ये हल्ला मारे है? तुम्हार बहुरिया है अम्मा, तुम्हार संस्कारी बहुरिया। आई वाय, तो एका का हुई गा है? जल्दी निकल के आओ। लड़िकवा, देखु जाके कौन है। और अगर वो छिपकलिवा होए, तो ओका कायदे ते समझा दिहस। दुआरे नाटक ना फैलावे, नहीं तो मैं सिहार के काट दे हूँ। हाँ अम्मा। ऐसा तमाशा फैला है दहिजारिन कि का बताऊं, नाक कटवाए है। काहे, काहे तमाशा फैलाए है? अरे, झिंगुर निकर आवा। आ झिंगुर के अम्मा नहीं आई का? कहाँ, कहाँ, कहाँ चला रहा है? कहाँ? पगला गया का है? को कहा थे मैं पगला गई हूँ? मैं पागल लागत हूँ का? अच्छा सुन ना, ए झिंगुर, ए, ए झिंगुर। तोका शर्म नहीं लागत ये नाम ले मा? जब घर वालन का नाम रखावे में शर्म नहीं लागी तो मोका बोले में काहे का लागी? झिंगुर। ए झिंगुर। झिंगुर, जा। जा गेंडा का बुला लाओ। जा, जा झिंगुर। जा, जा, जा। कौन गेंडा? हैं? कौन गेंडा? बतावा, या गेंडा का नहीं जानत। अरे वह गेंडा, जौन मोर सांस लेब आफती करे है। अरे चुपा जा, नाटक ना फैलाओ। अब अम्मा सुन लेई ना, तो तोरी ऐसी तैसी करी। मतलब झिंगुर जानत है कि गेंडा के का कहते। कलीवा, देखु जाके, का करी रही, कह दे लड़िकवा आवा ना। कहे तुम जनती नहीं हो का कि वो तुम्हारे लड़िका के बस के नहीं है? अरे देखु जाए, वो है कि अउ कौनो है। अरे वो है, तुम ते बताओ ना का, तू जाना ही तो बातें बनाओ। हाँ अच्छा, जात हूँ। या मेहरिया कौन कौन दिन न देखावे। ए, ए झिंगुर, जा, बुला के ला, दुई दुई बात करें का है। का बात करें का है? अरे, गेंडा का मंत्री आगा। आओ, पधारो। अगर ये मंत्री ते मैं कौनो बात कहियो ना, तो ये फट दई पीएम तक पहुंचाई जाए। मंत्री आवा है, अबहीं वह आई, पीएम आई। ए, ए झिंगुर, ऐसी आओ, ऐसी आओ तो, आओ, आओ। का गोली गोली आँखी निकाल दीने? का है, हैं? तुमका ना एक राज के बात बतावे का है। कौन बात? या जौन मंत्री ठाड़ है ना, एके नाम कल्ली है। तो वो तो सबका पता है, हमारे राज के बात का है? अरे राज के बात कान में बताई जाती, कान ऐसी कर लाओ। हाँ, बताओ। राज के बात यह है कि ये बहरो ते करिया है और भीतरो ते करिया है। लेकिन झिंगुर, या बात कोहू का बतायो ना, हैं? या राज हमारे और तुम्हारे बीच में रहा चाहिए। का भैया, कौन बात है बतावा है? अरे कुछ नहीं, यऊ चक्की ही मेहरिया पगला गे है, जाने का खा पी लीन है, अंट संट बर्राए में लागी। लेकिन का कहन ये तो बतावा। अरे कुछ नहीं, फालतू के बातचीत करत ही। देखा कुछ कहे सी, अब मोर भाई बताए से ना, रुक जा, अम्मा के बुला के लाऊं, तबहीं बनी। मंत्री गए। यही के मारे मैं कहते हूँ, मैं जानत ही रहूँ मंत्री फट दई पीएम तक बात पहुँचाई। ए झिंगुर, देखे हो बहिन, मंत्री और प्रधानमंत्री अब दोनों आई हैं साथ हैं। मोरे ससुराल के हर आदमी एक न एक नमूना है। अरे भाई, का हुईगा? आई भौजी काहे परी हैं? देखियो, एक नमूना फिर आवा। या बेचारा अपने बियाहे में परेशान रहत है। हाय मोर बियाव, हाय मोर बियाव। फिर ओ बेचारे के बियाव नहीं हुई रहा। अरे तो भौजी जाने का खा पी लीन है, अंट संट बर्राए में लागी। अरे भाई, कहूँ भांग तो नहीं पी लीन हन? मैं गिलासे में शरबत बना के धरा ते हूँ, वो देखा नहीं रहा। कहूँ ऐस तो नहीं है कि भौजी पी लीन हन? अरे मोखा लागत है पक्का या पी लीन है, कहे तो या मेर कबहूँ कीन है नहीं। जाना था, मोखा झिंगुर झिंगुर करत ही। अल्ले तोहूँ हंसा था। मैं तो यह डेरात हूँ कि कलीवा के चई गे है बतावे अम्मा का, और अम्मा आगे तो का हुई अब? कटीलो कटाए हुई, अउ का हुई? अरे तोखा मजाक सूझी रहा है, हिन ससुर दिमाग खराब है। अरे तो एक काम करा ना, भौजी का खटाई चटावा। कहे तो जब भांग के ज्यादा नशा हुई जात है ना, तो खट्टा खाए ते भांग के नशा कम हुई जात है। अरे तो ससुर खटाई मिली कहाँ ते? अम्मा गाड़े धरे हुई भूसा के भीतर कहूँ, मुआर जानो नहीं है। अब अम्मा ते पूछियो तो देई आए ना, और चार ठई बातें अलग ते सुनाई। अरे खटाई लाओ झिंगुर, खटाई लाओ। अरे गजब। देख ले, सुन ले, ऐसे कहा थी। हे कलुआ, ऐसी आ तोखा एक राज के बात बताऊं। कौन बात भौजी? अरे ना सुनू, उल्टे पटांग बोली कुछ। देखा, झिंगुर बहुत समझदार है। अरे तुम बताओ भौजी, का है बतौती रहा? हाँ, तो बात यह है, कान ऐसी कलाओ। हाँ, बतावा। देख, मानत नहीं कलुआ, और वहीं कुछ कही तो चिढ़ी। हाँ, तो राज के बात यह है कि तू रड़ुआ पैदा भरा हा, और रड़ुए मरी जइहा। का? का? न सकल क्या, न सूरत क्या, बियाह करी। देखो, टोपियहना का देखो। एका बियाह पता है काहे हुई गा है? काहे ते कोट पैंट पहिने घूमत है। आ तू? तोरे लगे तो कोटो पैंट नहीं है। चड्ढी में घूमा करत हा। तू ना एक काम कर, या झींगुर के सही बढ़िया कोट पैंट खरीद, और वही का पहिन के घूम, तब कहो तोर बियाह हुई जाए। तू एक बार ट्राई कर, हैं? कर। अरे, मंत्री आगा, प्रधानमंत्री आगा। हटो, हटो, सब लोग साइड हटो। आओ, आओ, आओ। काहे री, का नाटक फैलाया है? नाटक? कहाँ है नाटक? अरे दादा, हल्ले गिरी गई हूँ। हाँ, तो मैं या कहती रहूँ, द्याखे में तो तुम हाथी हसवा, लेकिन काम तुम्हारा एकदम सांप रानी जैसे। हर बात में फिस। चाहे जौन बात कहे, तो बस फिस। जीभ लप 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 लप, और बस फिस, फिस, फिस। मोटकी। बहुत परेशान करत ही, या मोटकी। आज तो या एकदम खतरन के खिलाड़ी बन गई, एकदम खतरन ते खेली रही ही, नहीं कलुआ? अरे तुम कलुआ ते बात न करा भाई, भौजी महू का उल्टा सीधा सुना दीन्हेन आज, मोखा नीक नहीं लाग। अरे तो का करिए, जब ओका होश नहीं है तो जौन मन है तौन बड़बड़ा रही। हाँ, यही के मारे मैं बात का सीरियस नहीं ले रहा हूँ। अरे अपना का छोड़ू, इधर देखू का हुई रहा है। हाँ भाई, देख ही रहा हूँ, भौजी आज खतरन ते खेली रही। दिन भर मोटकी आवाज लगाई, "दुलहिन, ओ दुलहिन, दुलहिन पानी, दुलहिन खाना, दुलहिन सानी, दुलहिन चारा।" हर एक हगनी मुतनी बात मा या मोटकी मोखा आवाज लगाई। उतने समय आइस मन करत है, जानू अम्मा, तुम्हार टेटुआ पकड़ के चिंगी मिंगी, चिंगी मिंगी घुमा के, वो जौन अपने मोहल्ले में नरवा बहत है, वही में फेंक दियो जाए। लेकिन समस्या यह है कि मोटकी उठी कहाँ होते। तो बस मन मारी के रह जाती हूँ। का, का? तुम चाहे जितना घूरी ले, आज मोखा डर नहीं लागी रहा तुमते। ज्यादा मोथे बड़ी बड़ी आँखी नहीं करी है ना, तो मैं आँखी खोली दे हूँ। नागिन। लप, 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 लप। तुम नागिन, आ या सपोली। का हो सपोली? दिन भर मोटकी के काने में भिन्न भिन्न लागी रहती। मैं एक बात कही हूँ, फट दैया मोटकी के कान में भिन्न दई कही जाए। बहुत बढ़िया ट्रेनिंग दीन हो। इधर क्या हो रहा है मम्मी जी? काफी देर से मुझे आवाज सुनाई दे रही थी, मैंने सोचा पता नहीं क्या हो रहा है। अरे का बताऊं का हुआ था। अरे इंग्लिश मैम आगे, यही के कमी रहे। हर बात में इंग्लिश पोंकत ही, हर बात में इंग्लिश पोंकी। तो सुनो, तोही इंग्लिश नहीं बोले जानती, महू बोला? होई आके बोलो, नहीं सुने न पाई हनी के। English, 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 English. देखे, महू बोले जानत ही इंग्लिश। आओ बोलो। और सुनो, एतने में तू ना मनिहा कि मोखा इंग्लिश आवत ही। सूपनखा इंग्लिश, मोटकी इंग्लिश, कलुआ इंग्लिश, झिंगुर इंग्लिश, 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 इंग्लिश। मोटकी जब नहीं तब कही, तो देवरानी शहर के आए, शहर के आए, पढ़ी लिखी है, इंग्लिश जानत ही। अब आज ते ना कह सुहाओ, महू इंग्लिश जानत ही। अरे दादा, आज या अस धोए है, अस धोए है, पूरे घर के सामने मोटकी मोटकी करत ही। अरे कम ते कम अकेले में कहि ले तबहूँ ठीक रहे। बतावा, देवरानी उठाड़ी, लइका बच्चा ठाड़ है। आज कहिया कहा थी, काल कहूँ कहीं है। आँखियों तो देखाओ, फिरो न मानी। डेरही नहीं रही, का करो? एखा हिन ते कैसो भगाऊं, आ नहीं जब तक रही तो मोर बेइज्जती ही कराए रही। अबे होशो मनी है तो का कहूँ? का लेखा होश आवें दे, फिर बताइहो मैं एखा। लड़िकवा। का है अम्मा? का का है? एखा लई जा हिन ते, खटोली में परा जाए कमरा के भीतर। जितनी देर यहन रही, अललाते रही।